बेटवा आई गए ऑफिस से? हाँ अम्मा, आई गए, लेकिन बहुत गर्मी है, बहुत एकदम लू चलत बा। तनिका नींबू पानी का शरबत बनवौतिउ। कहाँ गई तोहार बहुरिया? भैया, ये भाई मटका म पानी भर के धरत बाटी, फ्रिज मा एको बोतल पानी नाई बा। अब फ्रिजियो खराबे बा, जान लो, बहुत थोर थार कबो कबो ऑन होत है। का करी अब, का जनी का बहुरिया तोहार हरदम नौटंकी कई के सोई रहत ही, उनके हरदम जूड़ी बुखार पकड़े रहत है। अबहीं गयन रोटी सब्जी खानो बनायन हमहीं। रजनी का भय अम्मा? सबेरवा तो गयन, तब तो ठीक ठाक ही रही है, जुनिया का होई गे? अरे भैया, तू नाई जनते हो, इतना नखड़ा हवे उनके। जब तू रहत हो तो ठीक रहती, जैसे जाते हो तैसे चदरा तान के सोई लेती। हमही खाना बनाई, हमही कुल घर के काम करी, सारा काम तो हमही करी थे, वे काउ करत ही? बस फोने बतुआइए बैठ के, कहूँ मामी से, मौसी से, नानी से, नैहरे, बहिनी खिया, पूरा रिश्तेदार संभारे हैं, ये करत ही ओलरे ओलरे। अच्छा, वही करत ही हमरे पीछे? हम तो जानत रहन बहुत तोहार सेवा करत ही। अरे भैया, जवन नौटंकीबाज पतोह मिली बा, जवन नौटंकीबाज बा कि काव बताई, पूरा दुई मुही बा, दुई मुही। अब तू जाओ, अब देखो दूसर मेर होई जाई, अब तू ना रहो, दूसर मेर होई जात। अम्मा, तो तू ही खाना पीना बनावत ही, तो वह करत ही काव? दिना भर वह काव करत ही? अब कहत ही जब आओ संझा के तो कि हम ई किहन, हम ऊ किहन, दुनिया भर के सौ काम तो हमें गिनावत ही वह। जब देखो तो खाली तोहार बुराई बतावत ही, और तो नाई कुछ देखेन हम कि कुछ भी और कहती हुए। बस तोहार अम्मा आज एस किही, तोहार अम्मा आज वस किही, तोहार अम्मा आज एस किही, ये सुने के हमार कान पिरात रहत है रोज। हम तो जानत रहन अम्मे बेचाही बाटी। ई तो कहो दादा आज आई गएन दोपहरे तो देख लिहन कि कितना ये कार कुंडली बाटी। अरे भैया, जवन मेर मिल गए हैं कि हमार जियब दुश्वार किहे बाटी, ना हम तोरे नाते कुछ बोलियो नाई सके, तब कुछ बोली तो इहे कहिए कि बेटउआ से हरदम आग लगावत ही। एक के बेटवा है ओ भैया, को दूसरे के सहारो तो नाई बा, हम तो हुस बेजाही बनी। यही नाते हम चुप रही तो सही रही तो सोची थे कि चलो तो जाए देव बनाई रही, तबो मई खाना बनावत रहन, हई तबो मई बनाई लेवा कर, कोनो बात नाई बा। एक जुनिया सहयोग बनाई दिए, वह बहुत बड़ी बात बा। दिन भर तो हम घर से बहरे तक हम ही तो खटी थे, और के करत है? बहरना, झरना, पोछना, कपड़ा लत्ता, हर चीज हम ही करी थे। दिन भर वो खटिया तूरा थी, कहीं आज मूड़ पिरात बा, आज गोड़ पिरात बा, आज हई होत बा, आज हो होत बा। के इतना नखड़ा सुने, के कहे कुछ? अम्मा, इतना कुल होई गया और तू हम्मे एक टोक नाई बतायु कहियो कि ये काव करत ही। 2 साल तो होई गए उन्हें आए। भैया, हमहू सहत बाटी, हमहू सोचन काहे कुछ कहे जाई, कहियो तो हमार बेटवा अपने आप देखिए, उनके आँख खुली। अरे, आप कब आई गए ड्यूटी से? हम तो कब्बे नाई आएन, 1 घंटा होई गए। हम बस बातचीत करत बाटी, तू काव करत रहू? अरे, हम पिछवा साफ सफाई तनिका करत रहन। कमरवा के वरियन पिछवा बड़ा गंदा भय रहा, हमकन गर्मी ऐसा ही ताए बा, तनिका कीड़ा मकोड़ा के डर बा, नाते साफ सफाई करत रहन। अरे, काव करत रहे पतोहिया? साफ सफाई करत रहे? अरे, ये सरेआम तो झूठ बोलत बाटी। हे भगवान हो, इतनी झूठी ते बाटी। अबहीं हम देखेन, हम कहबो किहन कि बहिनी हो उठी जाओ, तो कहियो कि नाई, हमार बहुत मूड़ पिरात बा, बड़ा देह भर हमार टूटत बा। अब वो देखो बहिनी, कब तू साफ सफाइया करत रहू। हमार बेटउआ देखते तोहर रंग बदल जात है, कवन मेर बाटी दादा तू? हे बूढ़ा, हम जौन मेर हई, उहे मेर हई। जौन करत रहन, तौन बताएन उन्हें। चलो, हम बैठो, हम पानी वानी लावत बाटी। नाई, हमें पानी वानी तू ना दियो, पानी हम पी लिहन, हमार पेट भर के बा। तू हमें साफ साफ बताओ, ई घर मा चलत का हो बा? इतना गर्मी रहा, अच्छा भय हम चला आएन, हम सोचें कि चलो परेशान है, हम बिना मतलब का चली घरे, तनिका नींबू पानी ठंडाई पी और तनिका आराम करी। हो देखो आएन देखेन हमार महतारी यहाँ घिसती बा, धई के कुल काम करती बा, और तोहार पता ही लता नाई बा। ऊपर से तू कहत हियो कि हम काम करत रहन, इतना तू झूठ बोलत हियो। जब देखो तो तू सरेआम खाली हमार महतारी के बेजाही, हमार महतारी के बेजाही। हमरे महतारी ना रहे तो मुँह तक अन्न न जाए। अरे बाप रे, तू कितनी कलादारी हो दादा, कला छला तोरे अंदर ये आहू सीख के। इतना हम्मे तू बेवकूफ बनाए बाटियो। चलो आज तुहे तोहरे नैहरे हम छोड़ के आई, तोहार नौटंकी यहाँ चली नाई, बहुत होई गया हमरे महतारी के साथी, बहुत परेशान किहू तू। अम्मा, हम्मा माफ कर दो, हमसे गलती होइ गई अम्मा। अम्मा, हम्मा माफ कर दो, हमसे गलती होइ गई अम्मा। हम कहूँ नाई जाब आपके छोड़ के अम्मा, हम तुम्हें छोड़ के कहूँ नाई जाब अम्मा। अब हमसे ऐस गलती नाई होई, अब हम कुल नाई करब अम्मा, अब कोनो बहाना नाई करब। आप कइ लेत रही नाते हम सोचत रहन कि चलो ठीक बा, हम आराम कइ ली अम्मा, हमार कुल कमवा कइ लेत ही। जो कह दी थी पिरात बा, ऊ पिरात बा, तो खुशी खुशी कुल कमवा कइ लेत ही, नाते हम नाई कुछ कहत रहन अम्मा। अब नाई ऐस होई अम्मा, अब हम कुल काम करब, पूरा घर संभारब, कुल चीज देखब। हमसे गलती होइ गई अम्मा, माफ कर दो अम्मा। बहिनी हो, तू कितनी चालबाजी हो, कितनी बदमाशी हो, तू हमहू के भुग्गा बनायो। अरे दादा, हम तो अपन बेटउआ खुश करे के नाते हम चुपचाप रहेन। हम नाई जानत रहन तू हमें भूजत बाटू। ठीक है अम्मा, छोड़ो, अब जौन गलती किही, माफी मांगत ही तो छोड़ दियो। अब दोबारा अगर करिहें तब हमें बतायू। अब झूठ न बोलियो हमसे, एक बात ध्यान में रखियो, हमें खुश करे करती तू झूठ न बोलियो। गजब नौटंकीबाज हमार पतोह बा। देखो भगवाना, देखो।